और हो, कैसा लगा गाँव में आइके? बहुत बढ़िया। मस्त लगत ना हमार गाँव? हाँ, बढ़िया तो बा। अब वहाँ शहर से आए हो, गाँव का आदत पड़ी जाए। चल। अब घरवा आवे वाला बा है। भैया, भैया, रुका, घर आई गवा। चला, आई गए, उतरा। चला, घरे चली। दजेरू नाते हम ना जाबे घरे। काहे? कुछ बनाए ना आए है घरे पे। अरे बनाए, काहे ना, शॉपिंग मत करे। पूरा यहाँ कचरा मचरा रोडे फैला बा है। अरे शहर से आए हो, गाँव का आदत पड़ी है, कहा है न? के उतरा है संगे हमरे? अरे हम ही उतरा, और के? शहर से आए हो, तोहार आदत पड़ी है। और घर तो एकदम वीआईपी बनाई बा। देखे है एक बुढ़वा कैसन कुटुर कुटुर ताकत रहा। अरे छोड़ा, तू धोती पहने हो, दिखाते नहीं हो, ताके केहू का। चलो, यही घर हउए। यही घर है गोनहुरा के? तो ये भगा के ले आई है हमें। और का, ये मस्त घर तो बा है। ये लव मैरिज शादी करे है हमें। चल। ये तो भैंसी मती ते घर बा है, गाय मती। अरे। और संगे शादी करके नरक हुई हम। अरे का का आया झाड़ मार कुल बजत दई बा। अरे नया नया घर बना है। नया नया घर हवे। और का बा? गन्हौरा घर, एमे तो भैंस वैस बन्हाथिन। अब क्यों बाहर हो? आवा तो, भाभी आई हैं। आवा हो निरहू। भैया, पालागी। पालागी, पालागी। ए भौजी, पालागी। खुश रह, खुश रह। कहिए सदिया कैले है? अरे बस अगले महीना में करा है। तू गोर करिया रसियन उठा लिया का? अरे बस होत रहत है, एकदम गोर भौजी है। देखत है भौजी कितना गोर है। ओ भैया, ई भौजी रसियन उठा लिया का? अरे और का? तू मुहरा देखी। ए, हाथ छोड़, हाथ छोड़, हाथ मत दे। एकदम बकलोला ही बा का तार भाई बा? छोड़ा, हमार भाई हउवे। अरे एकदम इतने नेहा खलीफा फेल है। और का? और भौजी के नया आवत देखे ना, लाइन मारे शुरू। अरे बाप रे बाप, अरे राम रे राम। भौजी सही एकदम नेहा खलीफा एकदम देखा ना फेल है। छोड़ा, चल अंदर चलते हैं। लाइन मारे चालू कर, देवर हो, संभल के रहे। चलो भौजी, तू घरे में आवा। घरवा में ताली के मार दी बा? अरे बाबू जी ले चला गहन चबिया ने। अच्छा। ए निरहुआ, पनिया लेके आओ। या भौजी के, भौजी का एकदम रसिया रसाई ने। भौजी, भौजी, पालागी। पानी पी ले। भौजी, पालागी। भौजी पैर छुअता। हेलो भौजी। पनिया देबे हाथे में, तेजो, तेजो, हट, हट। हाँ, तो ले भौजी पिया। ये। बाबूजी चबिये ले चला गए हैं। और वहाँ आइन तब खोलब दरवाजा। नया भौजी देखत नहीं, पूरा सेवा पानी करे चालू है, ऐसे हमें अरे हमार भौजी काहे न सेवा पानी करबे? हमें ऐसे कबो पानी देहे है या तू, हाँ? काहे ना देबे भैया? चला भौजी लगी जब तब तो कह जब ना। हाँ। चटाई उटाई बिछाई देते कि ऐसे बैठ? चटाई लिया। कहाँ लिया ई? हेवा रखा भैया चटाई। पानी हउवे कि ठंडा हो? पानी है बिसलहरी। एक नंबर बा पानी। चला बैठ जाई, बैठो। बैठा भौजी। बड़ा दूर से आए, थक गा है। बस छोटकू तू ऐसे सेवा कर, तोहरा वा इहू से सुंदर भौजी लियाऊ। ऐसन के भौजी चाहबे करे रसी जनस। हाँ। ओ भौजी, भौजी तो एकदम वीआईपी लागत है। अरे, ते कहावत है हमरे मेहररुआ के। काहे माँ भौजी का, काहे मेहरारू एक ना भई का? भैया के भौजी एक ही होई ना। चला भाई, छुई छाई। ओ भौजी, सही कहती ना? टच मत कर, अब कैले हत। अरे भौजी बड़ा गुस्सैल देखातिन भाई भैया। अरे तो पढ़ी लिखी भौजी है, गाँव के नहीं है, ना है तू पहुँच जा डेली। भैया इनका देखा जाए, बाबू को बुलावा है। हाँ, हाँ। तोर भैया एकदम छिनरई बा का रे, हमरे पिछुआ पड़िया बा। अरे गाँव हउवे, ऐसे भाभी से मजाक चलत रहत है। इतना मजाक करे थे देवर हैं, और लेकिन ज्यादा ओके लगे मत आवे दे ना, सतर्क रहू ओसे। माँ बाबू यहाँ मस्त फर्स्ट क्लास रूम बा है। तोर भैया एकदम गाँव को लुक्खा होय का? अरे गाँव के जितना भौजी हैं, जाए के नाम पूछ लू, तुरंते बताए दे का फोटो देखे हैं। एकदम फेमस लड़किया हो पूरे गाँव का माँ भाई। दिखाए में लागत इतना फेमस बा। हाँ, तू ससैया कुल हमार कोई रहे काट, लेकिन इतना कुल खाली होई गए। चली देखी घास का खुखार ले। ए बाबूजी, बाबूजी, अरेनवा शादी कर ले है। का कहे? हाँ, रसियन लइके आई बा। हमारो शादी कराना है, हम भाग जाबे। अरे, तब सदिया कराओ, लेकिन वो रसियन लेके हाँ, सही रसियन लइके आई। चला देखा था। अरे, सरवा हमार भाग के शादी कर ले पानी में डाल दे। पानी ना, पूरा डाल दे पानी में। चला देखा ना, हम भाग के शादी कर लेबे। चल देखी। जल्दी चले। चल, अब की ओके घरे में 1 मिनट ना हाँ, 1 मिनट में तोके टिका सारे के। भाग के शादी कर ले, छोट भाई नाहीं देखे सरवा। शादी कर ले सब ना, ओकर छोट भाई ताकत है। वही तब माधर चोद। ओके 1 मिनट में रह, ओके भगावा सारे। चल पहले ओके भगाओ पहले। माँ पूरा इज्जत माटी मिलाई देहे बाटे। अरे झोरवा में का लेहे है? अरे भौजी सामान देहे है। अरे तो भौजी सामान देहे तो के घर में बैठा लेहे तो? अरे का करबे, भौजी रसियन है, बैठाए पड़बे करा। तो रसियन, अच्छा तो ये पहले बताओ, तोके रसियन चाहिए तो बाऊ चाहिए? अरे हमके मेहरारू चाहिए, हमार शादी कराओ ना तो इनके भगावा जल्दी से। हाँ तो के भगावा तो ना तो शादी कराए देबे। हाँ हमार शादी करावा। अरे अरनवा! बाबूजी पा लगी। पा लगी, पा लगी बाबूजी। ये कौन संस्कार हो रे? अरे पतोह हुआ है, बड़ बुजुर्ग के सामने खड़ा ना होई के अरे, अरे बाबूजी देखा, छोट भाई ना देखे, शादी कैलन भाग के। वही तो, ये हमार इज्जतियो पानी लेवे। हाँ। जात रहे नन्हे चाय वाले के यहाँ बैठ के चाहो सब पिया, त उहू लायक नहीं रह के। अरे हम बीच बाजार में बेइज्जती कर देन छोट भाई, छोट भाई नहीं मुँह देखन, शादी कैलन भाग के। अरे तो छोट भाई कराई देबे। तो सदिया कराए दे, बहुत पैसा बा बाबूजी, काउंट चेक करे पहले, बहुत पैसा देहे है। पैसा के तोरे गाड़ी में। अरे बाबूजी। इज्जतिया चली गई। अरे तोहार इज्जतिया आई जाए। अरे झूठा है, बाबू के पगड़ी नीचे गिर गई, शादी कैले भाग के। बाबूजी के पगड़ी है, बाबूजी हम तोहार पूरा इज्जत संभाल के देख ताक के अपने बिरादरी में शादी करे है। अरे जाए जौने बिरादरी में रहे, कब जो रिश्तेदार कोई आई है? नहीं। हाँ तब? पूरा इज्जत बाबूजी के पोथा माटी में मिली है। चलो बाबूजी दोबारा शादी कराई दे, हर इज्जत। ए निरहुआ रे, हाँ? हम कुछ नहीं जानती। हले पकड़ पगहा और पगहा ही पगहा मार के भगा दे हमके झोरा। अरे नहीं बाबूजी, अरे बाबूजी नहीं। इन्हन के घरे देखाए मत, इन्हन पूरा इज्जत के फालूदा कइ दे। हाँ, ये घरे 24 घंटा वॉचमैन लगाई दे बहन चोदे। ओकर निरहुआ बुलाओ, गाड़ी लेके जाके छोड़े इन्हन के, इन्हन पूरा इज्जत के माथा कइ दे। चल निकल घरे से, चल। आ ऊ कहाँ गए? का भो? साहब बाबू हमें घरे ना आए रखे न। अरे छोड़ा यो, तोरे पास बहुत पैसा बा है ना। चले। हम अपने भैया खून रहे चलती हम गड़िया पे चलब। आज के बाद तोरे घरे कबो नहीं आब। आज के बाद बाबूजी घरे हम ना जाब। अब एकदम से रिश्ता नाता कुल खत्म। हाँ, हाँ, चला, टूट गया आज से। चला, चला, मुंबई चली। बहुत, बहुत सोच के उम्मीद लेके आई रहे, इतना अकाउंट में पैसा आई बा, पैसा रिवर्स तो होए ना। बाबूजी के तो इज्जत जौन ग, पैसा से खुश होई अपन।